दान थी ललका, हम एकरे नाते इतना कुल भरित बाटे, हमरे उन्हें बड़ा नीक लागत है भरुआ मिर्चवा। हमरे बुढ़िया जवन ही, बुढ़ियो का बहुत नीक लागत है बहिनी। हाँ जीजी, ठीक कहा तू, तनका साग सब्जी के संगे मिला के खाई लियो। का भाव पायो जीजी मिर्चवा? का आज नहीं हो ललका, हम जाने नाई। अब कल वो दादा गए रहे, उन्हीं लइके आए हैं, हम जान नाई पाएन का भाव लइके आए हैं। हुए अब 100 रुपया किलो तो होबे करी। हाँ जीजी, वैसे होबे करी। अरे ललका, मिर्चवा लाइव नाई कुल रहत है। वहाँ जो घंटा भर बैठ के भरो, अब जान ली है, कलिए से हम भरित बा, और तू आइ गई है, तू थोड़े भराइ लिहू है। और का बोला रहे दखिनहिया का, दखिनहिया तो देखाई नाई परी, पता नहीं कहाँ रह गए। अब बहुत मसाला लागत है बहिनी, जीव कचाए जात है यही में। हाँ दीदी, सही कहा, तो टाइम तो लगता है। हाँ बहिनी, यह सोचन कि तनका ऐसा सत्यारिक दिन बाटे, अभी कुछ खेती बाड़ी के कोनो टेंशन है नहीं बाटे, इना तो सोचन कि लाओ भर ले। अब यहाँ देखत बाटी सरसों हो जात बाटे काटे का, सरसों जब तक काट वाट जाई तब तक फिर गोहूँ तैयार हो जाई, फिर गोहूँ वोहूँ काटे का, कहाँ छुट्टी मिली अब यार। हाँ जीजी, तू सही है कहा तू, हमरा होई गया ससुरा, अब हम लोग काटे के बाकी है। मन्ने देखा थी ललका, इतना हम चिरौरी कहे रहन दखिनहा के कि दखिनहा आयो बार थोड़े तू भराए लिहू, लेकिन देखाए नाई परी है। अब उनके जो कोनो काम लाग जाई तो अपना खर्ची बलाए रही है, जैसे हम सब तैयार रही थे, वो नाई केहू के औकात समझती। का करे जीजी, मनो गोरू बच्ची में बाज हुई है। हमरे टुढ़ियो तो देखा थी, टुढ़ंची हमरे नाई देखाए परा थी। खाए खोई तो वहाँ नाई पीछे हटी है, और बिटियन का दिए खोई तो नाई पीछे हटी है, और देखाए नाई परा थी कि लाओ तनका भराए वराए ली। यही में हम 2 दिन से परेशान हो जाए, मसाला बाहर भूजन पीसन कुल, यही कुल में जान लियो कि पूरा दिन हमार बीत जात है। अरे हे जिज्जी, तो लोग भरे लागू मिर्चा, भरे लागू तोरे लोग। का करी बहिनी, ये लड़के बच्चन में बाझ रही थे, यही कुल के नाता नाई घर से छुट्टी मिलत है, जानती गोरू बछरू दुसू बाटे। जाओ भला भे, तोहू जस बाटू दखिनहा, अइस केहू के साथे करियो ना तू, बड़ी धोखेबाज मेहरारू हयू। मने कहे रहू कि ठीक है जिज्जी, तू मंगाओ मिर्चा, हम भरवाए लेबे, और तोहरे लगे हमरे कलुओ के पठेन, तब्बो तू इतना देर कइ दिहू। अब का आयु, अब तो हमरे लोग भरी भर, कहा ये ललका आइ गई, ललका भराए ली, नहीं तो हमारा आजो परा रह जात। अरे नाही जिज्जी, ना गुस्साओ ना, का करी, जान तू घर का काम हुए, निकर नाई मिलत घर से। आओ बैठो दखिनहा, बैठो। भर उठा बा, भरे के नाई बा, लेकिन चलो बतुआवा जाए कुछ तनी बार। का करी जिज्जी, तो गुस्सान बाटी, लेकिन जिज्जी का बताई, हम बताए दिन कुल आपन परेशानियाँ, बहुत टाइम निकाल के आए न, अब भर भयो तब का करी भाई, अब भर भयो तब का करी भाई। नाही दीदी, एमन गुस्साए वाली कौन बात है? जाना तो कि घर पर लड़के दुइ ठो बाटे, दुइ ठो भैंस गोरू हिन, वह कमवा पड़ा वही उन्हीं मा। अरे नाही दखिनहा, का गुस्सा, गुस्सा का करब बहिनी? अब भरे रहा भर लिहन, मंगाए रहन, ज्यादा ही मत मंगेबो नाही कहे रहे, 3-4 किलो लेके आए रहे, बहुत ज्यादा नाही रहा। अब भर भरन, कलियो भरन है, फिर आजो भरन है, नाही कोनो बात बाटे, हम बैठो आए बाटू तब, बैठो तब जायु। जिज्जी, अम्मा कहाँ है? नाई देखात बाटी, अम्मा पता नहीं कहाँ है। उन्हों नहीं भरायो रही। तुहू जौन बात करती दखिनहा, मने बूढ़ा हमरे भरई है। देखे नाई आई है, मर मसाला नाई बताई है कि का वहाँ परी, का नाई परी। कुल अपने भूजन पीसन है। अब भरे नोरन है, कमी निकली है तब बताई बूढ़ा का। हे जिज्जी, अब हम चलित बाटे ना, हमें बहुत देर हो गया है। अब हमार बुढ़िया अंते चिल्लाई। अब बैठो ललका, का उकतान बाटू? अब दखिनहा आई बतुआ लो तनका, गाँव गढ़ी के बात होइ जाए। ये 2 दिन से जानत हूँ हम यही मिर्चा उर्चा में बास बाटेन, हमहू नहीं कुछ टोला मोहल्ला कुछ खबर पता मिला। अब तनका बताओ दखिनहा का हाल बा गाँव गढ़ी के? का बताई जिज्जी, कवन हाल चाल, 2 दिन में का बदल जाई, कुल वैसे तो बाटे जैसे रहा। जिज्जी, हमें जाए दो, बड़ा देर हुआ बा। अच्छा ठीक बा ललका, जाओ तब तुहे तनका देर होई गए आए। जाओ, जाओ बहिनी, जाओ। बहुत धन्यवाद कि हमार मिर्चवा भर उठा, भरवा लू बहिनी, तनका हाथ बटा लू, नहीं तो हम अकेले ही मुहबत मरत रहन। तब जिज्जी का करी, अब हमहू जाई, अब तो धर दियो का जारू आर में, अब हमहू चली जिज्जी, का करी अब, नहीं आए पारन भाई। अच्छा ठीक है दखिनहा, तब जाओ, का करबू बहिनी, अब जाओ, हम एका जारू आर में भर के तनका घाम में धर दी, जब 2-4 दिन तो घामो में धरे के परी ना, तनका घामवा लाग जाई तो सही रही, कुल गल जाई बढ़िया जल्दी से। भैया बहिनी देखत हो, हम भरुआ मिर्चा भरन है, तोरो लोग बताओ हमें कमेंट करके जेका जेका भरुआ मिर्चा नीक लागत है। और देखो तनका हमार बढ़िया भरा बाटे भरुआ मिर्चा, बताओ भैया बहिनी तोहरे सब। शायद भैया बहिनी तोहरे लोग देखत नाई हो, लागत है सब कामे में बिजी बाटे और आध्या कार्टून देखे सब भुलाई गयो जैसे। देख के बतायो हमें का आराध्या कार्टून कैसन तोहरे लोग का लाग। और भरुआ मिर्चा बताओ कि केका बहुत ज्यादा पसंद बाटे।